मस्त यार, गजब मजा आवत नहाए में भैया। तो रगड़े वाले मिल जाए पीठ, और मजा आवे। बड़ी मजा आवत नहाए में भैया। कान के हम फोनो करत हैं। के हैं देखी बताई। चली बैठा है, हम सरबेन के आई। बरसात के मौसम में बैठे जो भी जाता है। फोन करियो का तो। हेलो। हाँ, हेलो। हाँ, सागर। हाँ, काका। अरे, तनी यार, जल्दी आवा, तो थोड़ के काम है। अरे, अबे हम नहात ही यार। अरे, आवा, बाद में नहा लिहा यार, थोड़ के काम है, इमरजेंसी है यार। अरे, नहा ली तो आवत ही 5 मिनट। अरे, यही तरह कहा था काका, तोरे बरे जान हाजिर है। चला, ठीक है, रखा, फिर आवत है। हाँ, जल्दी आओ। ठीक, चली यार, नहाऊ नहीं देत हैं। चला। No, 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 no. चली, सही किया। अरे यार, दरवाजा बंद करे के भूल गए। बुढ़ाई दा बुद्धिये नहीं काम करत है। का हो काका? हाँ भैया। बहुत जरूरी रहा, कौन काम? बहुत इमरजेंसी रहा ने यार, सर्वे करे के रहा ने, यही बरे इमरजेंसी में बुलाए तुमका। कौन एस काम आई गा? अरे काम आई के, चलबे त बतौबे भाई। सर्विसिंग करे हम ना जाबे। अरे बैठे नहीं बे, सर्विसिंग करे नहीं, सर्वे करे के कहत ही यार। अच्छा हो गया, चला फिर आओ चली। हाँ। चला। चला तू हमरे सथवा तो बताई। ठीक है, चला। बैठा। चला। अरे यार, ढंग से बैठे के सहूरो नहीं ना तोरे। रुका, पता नहीं हो गई, तू कह देता। खड़ा नहीं तो वहीं पहुंच जाबे। का हो गया? बैठा। चला, बैठा, बैठा, चला। आवा काका। हाँ। वह चलाका भौजी एक दिन बैठी है, आवा कुछ, आवा सर्वे कर ले। चलाका भौजी नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। काका आवा रहे सर्वे कराई, देखा का कहा था। सर्वे? हाँ, सर्वे। हाँ। नहीं भौजी, सर्वे। अरे, ई बहुत जरूरी काम है। सर्वे में ड्यूटी लग गया है, यही मैं सर्वे करत रही यार। तोरा बड़का दिमाग नहीं काम करता है बुढ़ाई में। अरे, दिमाग नहीं, बहुत जरूरी काम है। ये बतावा। हाँ। तोरे घरैया का नाम है? घरैया के हमरे नाम हम ना बताओ, तू बतावा। इनके नाम है रमाशंकर। अच्छा। रमाशंकर। हाँ बाबूजी। और घर में के है? और हमरे सासू के नाम है वो चटकीला। चटकीला। और के है? और ये जाना थे भैया। और बतावा हो, का नाम है? और का नाम बताओ? घर के नाम बताओ, सदस्य जितना है घर के, सबके नाम बताओ। ए भौजी, बताओ तुम नहीं का बैठी है मुन्न मारे। बेटा, उनका नाम है गोलू। गोलू। एक नाम है वो बंदूक। बंदूक? बंदूक कौन नाम आई? बाबूजी, तो राइफल में गोली भरी रही, वैसे बंदूक कहाँ का दिलो पैदा कर दिया, कहाँ जाना है? चुप रहते भगवती वाली, छिनरा। हाँ? चला होए ना, ना होते। तू कैसे ऐसे घूमत आ हो? अरे नहात रहे नहीं काका, फोन कर रहे, चला आए ही। कतरा तुका देखे कहे पागल आके खुजली भवा का? खुजली नहीं बा, नहात रहे, देखत क्या बे साबुन लागा है मुड़े में। और के के नाम ना बतावे का? सबका नाम हो गया तोरे घरे में? हाँ, घरे में भैया हैं। सबका हो गया, चला। ए भौजी, चुम्मा देबू यार, रात में मिलब। चला जा भाई, तू तो ये साथी। बड़ा नीक लागत। चलो। छिनरा। चली काका? हाँ। चला। इनहु आई जात हैं भगवती गाड़, उनके सबका कौनो कामो नहीं रहता है घरे दुआरे। आज काल दिन गाढ़ बाटे। ए काका। हाँ भैया। ये हाथ गोड़ लौंडा धोवता, सर्विसिंग कर जाए हु कहे। अरे सर्विस करे आवा है तो हाय। ओका सर्विस कहा दें, सर्विसिंग कहा दें। होई के सर्वे करे आवा। हम पागल है क्या यार? ओका सर्विसिंग कहा दें, सर्वे कहा दें, ओका सर्वे कहा दें। अरे यार, इसका मतलब, how are you? Mummy के यहाँ धान लगावे। How are you? और सब घरे पे हैं। What is your name? अरे यार, सेम खेते में फरिया कहा लाग जाई दी तू का, खाए ले आ। इसको कैसे इससे निपटा जाए? पूछा करे घरे में कई आदमी रहत। के के है घर में, कौन कौन है? घर में तो बहुत जने हैं, तू काम बताओ अपन बस। अरे सर्वे करना है। हाँ, तो इस तरह बताओ ना, कतो कहा सर्विसिंग कहा, सर्विस कहा तू का? How are you? बतावा तो ही सेम खेते में फरिया, ओकर तो बताओ परे। How are you? ए बात, हाँ, बात हमका समझ में ना आवत है, हम अंग्रेजी ना पढ़े, रुक अपने भैया के बुलावत ही। चंदन, ओ चंदन। हाँ भैया। आवा यार, दो ठी पागल आइ गए बाटे, मारे यहाँ परेशान किए बाटे। पागल कहाँ? खुदे पागल हैं। हाँ भैया। बात करें इनसे, कान क्या कहा था? How are you? Same खेते में पड़ी, हमारे बड़के भैया के नहीं, बात करा अपन। How are you? I am eating food. Eating food. अरे यार, तूसे ज्यादा उनके इंग्लिश तेज बाटे। बतला था। What do you? I am do do do. दबंग सरकार। I am big family. यार, का हल्के में लिया का? एका CST तैयारी कराई ही। CST? CST हाँ। सब्जेक्ट है। ये कौन सब्जेक्ट है? ये अरे, वो इंग्लिश मीडियम है। का जानत रहे, हल्के में ले लेहा का? लंदन यूनिवर्सिटी से पढ़ के आवा है। इतना तेज है इंग्लिश, हाँ। पकड़ी न पाउबे तू। अरे यार, गेहूं बेच के धाने में रोपाई करके पढ़ाई है खेते में। तो अपन, हमारा तो बनरवो पढ़ा थे, गौ कालिकन वाला। हाँ। तो से ते तुम्हारा बनरवा यहाँ हो। बड़ा बानर। बतावत यहाँ। जो हम पूछा, क्या पूछा? अब पूछते ना आवा, इंग्लिश इंग्लिश बात करा। अरे यार, छोड़ो सब बकवास, तू सबका नाम बताओ, घर में कौन कौन सदस्य है अपना? नाम बताओ। ई बतावा, कैसे तू अवधी में आई गया? अरे, जब नहीं इंग्लिश समझ में आवत या हिंदी में नहीं समझ में आवत या, तो अवधी में पूछी। हमका लागत है तू आधा अनपढ़े बाटे। अरे, अनपढ़ हो तो ऐसे सर्वे करीत, ऐसे काम करा जात है? I am पानी पीइंग, दारू पीइंग, सब चखना। समझे अंग्रेजी? अरे यार, ये का बक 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 कर रहा है? कहो, कहाँ पढ़े, हमको पढ़ा देता यार। अरे, वो पढ़ना पड़ेगा, वहाँ बहुत खर्चा लगे। अरे, खर्चा हम कर दिए, पता हमको अब, अंग्रेजी से अब तोरी खानी के खाना गधा थोड़ी बाटे, अब अंग्रेजी बतला। अरे बतला, कोई जो कुछ बतावे तो, जो पता लागे तो ना, ये बरे अवधी में बात करे लागे हम। ठंडा ही गया ना, तबे अवधी में आई गया। अच्छा ठीक है, थोड़ा सा बवाल, घर भर के नाम बताओ, कौन कौन सदस्य है तुम्हारे घर में? भैया, नाम ना बतावा हो। लिखा भैया। हाँ, बोलो। शीतला प्रसाद। हाँ। चुन्हर। हाँ। लल्लू प्रसाद। हाँ। जंगली प्रसाद। जंगली प्रसाद, ई कौन नाम है? जंगल से आवा रहे हैं का साहेब? हट, हट। तो जंगली शांत रहा यार। अरे हम का चाहते हैं? नाम से मतलब है, का करे के हमका है? चला अभी अब बता, जब भगवान नौना दे दे बाटे, का मा गलती के के आए? नौना भगवान दे कि ना माई बाप ना दे? अरे भाई, ये मिस्टेक हो गया था यार। अरे भैया, जंगल में रहा, अबे ता इंग्लिश में पूछत रहे, अब ये अवधी में। ठंडा है, इनका समझे, अभी अपना सब एक। हाँ, तुका गेहूं खेते में पड़ा है यही। और बताओ, और कौन नाम है? I am from Munger, मेला। और आगे? ये सब यार, थोड़ा नाम बतावा। तो भैया, नाम बताइन तो। हो गया सब? एक दिन और बचा है। क्या नाम है? चड्ढी बनियानी। अरे, चड्ढी बनियानी कौन नाम है? यो नाम है तोरे घरे में? नौना लिखबा यार तू। हम नौना लिख लीन। ये ऐसा ऐसा यार नाम बताओ, जान पर पगले हैं का सब? अरे लिख ले, वो चलिए सारा हाँ, मूड पिरवाए। सब हमार देन यार, का समझे यार? वही क्या ना हो? हाँ, वही क्या? वही क्या साहब? माई के नाम बता दे, माई के। माई नौना बाटे लड़ंका देवी। ये कौन सबसे लड़ाई करत है, का हो? पूरे गौनन लड़ाई लागत है करत है का? अब हमसे ना करती, पता ना गौनन करती, नहीं करती तो हम कहाँ रहा तोरे माई? कहाँ रही? घरे दुआरे में रही और कहाँ रही है? नैहरे में। पागल है का? नैहरे में ही है। ये साला लड़का ना हो यार, तू सर्वे करता है, का करता है? हाँ, चला, ठीक है। हो गया भैया, चलते ही आए। चलते ही बड़े भैया, चला। जा। देखा जा यार। देखा नाम रोशन है। अरे मजा आई है, कौन मजाक? चला। वाह, गजब आनंद मिलता है। अरे, झगरू काका रे, कहाँ आवत हैं यार? वाह भाई, हाँ। हाँ यार। इनहोक सर्विसिंग कर दिया। हाँ, वो सब बैठे पहुड़े न दइहें कतौ यार, छते पावा, छते बतावा। आसो घमौनी लेता है का बदरिया में? हाँ भैया, बतावा का हुआ है काका? अरे, कौनो काम नहीं ना, तू थोड़ा वो सर्विसिंग करे निकला ही। सर्विसिंग? अरे, वो सर्वे करे, वह निकल गया, लिखा पढ़ी करे का है। हाँ, कौन सर्वे तू करता? तो कोनो और काम नहीं ना? अरे, घर में बैठे बैठे जो भी आत रहा न, बरसत रहा न, हम कहे चला आज एक काम ये के आई, सर्वे करब, बहुत जरूरी काम है। कहो न कहो तो ब्रांच यह है, न रजिस्ट्रेशन नंबर है। ऐसे मतलब थोड़ो होत है। तो? अरे, हमारे एमा ढेर फायदा है भाई। कौन सर्वे फायदा करे है? मा, अरे, एमा नाव गाँव पूरा डिटेल लिखित है। कहो तू चला ऐसे उघारे। नहात रहे, बोला आए हैं यार, का करी? गजब, गजब मनई है भाई। कहो इतना अर्जेंट होइए नहीं, कैसे लेके चला आया? अरे अर्जेंट रहबे भवा, हम कहे चला कह के आई तो वहीं अपन नहाइए धोइए। हम कहे सेठ के घरे चले का, कुछ कपड़ा पहनी कहे चला आओ, ऐसे कुल घूमे यहाँ तो। लावा का देता है? देत नहीं ना, तनी अपने घरे के नाव गाँव पूरा बताई दिया, बस वह नोट करे का है। ये तरह हम नाम ना बताऊ, का होए ना ना। सर्वे में लिखा जात है नाव गाँव और का। नाही, तू सब यार, हमका लागत है फ्रॉड है का? फ्रॉड वाला काम नाही ना, सर्वे में नाव गाँव है लिखा जात और कोनो काम थोड़ो है। कैसे लखत है? मजा आवत है का हो? यार, चुंधियारी है लखत है। अरे, तो उनके नौने चुंधियारी है। ये चाहे जौन हँसी गाई का हो, काका। अच्छा। तू ड्यूटी पे है, अपन पूछता नहीं। अरे, तो हम नाव गाँव तो लिखत ही हुए, और का कौनो काम थोड़ो है मैं। वह नौना गौना बताइ दिया, वह लिख ली। कौने ब्रांच से आवा, बताओ, बताई। ब्रांच से नहीं ना यार, कहत ही कौनो ब्रांच से नहीं ना। तू यार, हियाँ फ्रॉड है, आवा। अरे यार, फ्रॉड ना हो यार, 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 चला जा। हट, अरे, हट। गाँव वाले से कह दे, सारी मुसीबत तो है खत्म, आज से हम दूर करब, सरपंच नहीं। अरे, हिंसा तो निकल गया। आज ये गाँव वाले से टेंशन ना दे। सारे एक से एक फ्रॉड आई यार, इन्हों सबका कौनो काम नहीं है।